मैं हूँ दशानन रावण। हा, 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 हा। अरे, हमको तो मार दिया। बोल, तू कौन है? मैं बलि हनुमान हूँ। बोल, तू कौन है? मैं बलि हनुमान हूँ। का सो भाई बा? हाँ, बोला। कहा थे पूरा रामलीला गड़बड़ाई गई बा। का भा? हनुमान जी बाप बेटो लड़ गए। तब? तब का, अब कैसे होए, सोचत ही उहे। ये टेंशन बा, अब एकर कुछ समाधान निकाला। अरे चला, उनका समझाए देवा जाए ना। कहाँ समझौबे, बम्बई भाग गए हनुमान जी। अरे यार, ये तो बहुत ज्यादा दिक्कत हुई है। हाँ, हम तो कहत है एक ही बात सुना। का बताओ? सबको मिल के चली रामलीला अध्यक्ष में के लगी। हाँ, एकदम पॉइंट वाली बात कहा था। चला, उन्हीं समस्या का हल कर देंगे। हाँ, समाधान पूरा निकाली है। चली जाए? हाँ, बस चली। चला भाई, तू चला। कहाँ यार तू बैठा है यार, खुद तो चलते नहीं। चला यार। हाँ, चला। अध्यक्ष जी, राम राम। राम राम, खुश रहो। और भैया, कैसे? बस ये कुछ सुना? हम तो ना सुने, हम तो घरे बैठे आई, हम कहाँ सुनब? हनुमान जी बाप बेटो में लड़ाई की, हनुमान जी बम्बई भाग गए। अच्छा, अच्छा। अब सबका टेंशन होत गया कि रामलीला रात की कैसे होए। ओकर समाधान निकाला। हाँ, समाधान। हाँ, तो निकाले के परबे करे, ना ही गाँव बहुत बुराई हो जाए। कहीं अध्यक्ष महोदय जो रामलीला करवाए हैं, तो बंद हो गया, कट गया है, जो ना हो पाए, बेइज्जती वाली बात है। बहुत बड़ी बेइज्जती। एक काम करा, तू जय जले यहाँ हमरे साथे चला। हाँ, जरूर चलब। मोहनगंज बाजार जो है, हुआँ मिट्ठू हलवाई है। अच्छा। और ओकर मिट्ठू हलवाई के मुँह बनारे लेस का है, एकदम। एकदम। एकदम बानर ऐसा था। अगर रोल कई दे, तो एकदम जाला रामलीला हिट हो जाए। सही। केहू काटी ना सकत। हाँ, हाँ। चली? चला। चला। चला, तैयार हो जा, चला। चला। निकला, रास्ता में चलते ही। आवा, चला। मलकिन, रामलीला वाले कमेटी वाले आवत है, चंदा हचक के मंगी है, और ओकरे बाद ऐसा है, कोनो चीज बता दी जाए कि जमीन ले ले ही, भैंस खरीद ले ही, ना है पैसा ढेर मंगी है, यही के नाते का कहते न आवत है, ओकरे बाद ये जना चंदा हचक के ना मांगे, ठीक है? ठीक है, सही कहा था, मैं ज्यादा मांगी। चला, ठीक है। बहाना मार दे चाहे, नहीं तो चंदा ले ली है भाई बाबू। हाँ, तो ज्यादा बोला ना, नहीं तो पता लाग ढेर के तो ओकर तो कहा कि दही के दही दे। हाँ, थोड़ा सा हवा मार दे, लौट जाए जोने। ठीक है। बैठा रहे, बोला ना कुछ। मिट्ठू भैया, जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। बहुत उम्मीद से तोहरे लगे आए ही हम सबे। किधर बिदा आया भैया? काऊ बताई, आफत ऐसे भैया, घर के झगड़ा में हनुमान जी चले गए बम्बैया, घर के झगड़ा में। कहाँ तुलसीदास लिखे हैं कि उनके हनुमान जी की बम्बई चला गए? रामचरित मानस में। हम ओका मानत ही तो है बतिया सब। हाँ। तुलसीदास ना लिखे हैं, मगर उ रामायण वाली बात ना है। हाँ। जौन हमरे गौनम रामलीला कमेटी वाले हैं, हाँ। तो उन खेलत हैं रामलीला। हाँ। बाप पूत में जौन है, हनुमान जी जौन रोलवा करत रहे, हाँ। बाप पूत में झगड़ा हुई कोनो कारण। हाँ। और रतिया में जौन है ट्रेन पकड़े बम्बई निकल गए। तो का मदद कई दी, हम करे ला यही। बंदर जैसे मुँह तोहार बा, और बनी जाते हनुमान हो, और आज रामलीला में चल के राखा गाँव के मान हो। हाँ, हमार हनुमान जी के बंदर ऐसा है मुँह। मिट्ठू भैया, तोहार चेहरा एकदम बानर से मिला था। अगर चल के हनुमान जी रो बहुत जमते भैया। अरे, कह देते भाई, वो कह अरे, हनुमान जी। रोबोट आ देखा भाई के। अरे, हनुमान जी, इस बंदर ऐसा है मार मुँह। तोका 1000 रुपया देवाओ। तोका पैसा मिले मिट्ठू। और खाए पिए के भरपूर सेवा रहे। चला तब ठीक है। चला ठीक है, फिर कह दे भाई। चला, अच्छी बात है। हाँ, ठीक। बहुत अच्छा बा। गाँव क मनई मिट्ठू भैया सहैया घर के झगड़ा में, राम करे तो दूनी होए कमैया घर के झगड़ा में। आया जरूर। हाँ। चल, अब तो पैसवा कितना देबे? अरे पैसवा तू कितना तोका दे दी, हम तो 1000 देबे। हाँ, तो 1000 ठीक है। तो ठीक है, आया रामलीला में पक्का? हाँ, लेकिन का करे क्या है हमका? तोका एक चीज करे क्या है? का करे क्या है? हुआँ जो अक्षय कुमार आए, हाँ। ओका एक गदा मारा धाक से। ठीक है। अक्षय कुमार मर गए। ठीक है। ठीक है? ठीक है। अक्षय कुमार के बाद जो है, इंद्रजीत आए तो ओका रावण दरबार में ले गए। ठीक है। तो रावण आए तरवार लेके, हाँ। जब तो लेके कहले, "बोल तू बगीचे में कौन है?" हाँ। तो तोका कुछ कहे के ना आया है। ठीक। तो खड़ा की देखा, टोटल ये कहा, "मैं बलि हनुमान हूँ।" ठीक है। "मैं बलि हनुमान हूँ।" ठीक। यह तोहार रोल रहे। ठीक। एका भूले जिन, यही तोका 1000 रुपया देब हम। ठीक है, ठीक है। गड़बड़ाया, तो को पैसा न देब हम। को पैसा न देब। लेकिन स्टेज चढ़े के पहले 1000 ले ले। हाँ, ठीक है। चला, ठीक है। ठीक है। चला। ठीक है। व्यवस्था कर दी नहीं, अब व्यवस्था कर दी, अब चला। मैं बलि हनुमान, मैं बलि हनुमान। मैं बलि हनुमान हूँ। अरे, कुछ दुकनिया में खाए पिए वाली चीज रखा। मैं बलि हनुमान हूँ। अरे, ग्राहक आए हैं, ग्राहक। मैं बलि हनुमान हूँ। कबो ना आई दुकनिया, पता नहीं। मैं बलि हनुमान हूँ। जब धरे यहाँ तब कुछ बाबू, ग्राहक आ रहे हैं। चुप। मैं बलि हनुमान हो। अरे, ये कुकुर उठा ले गया। अरे उठा, मैं बलि हनुमान हो। माई, गरहा का यहाँ बाबू, पता नहीं का होई गया इनका सबे, हम समझिन ना, हमरे मायू क दिमकवा में न जानी का होई गया। धक्का लेंगे, ले जलेबी। मैं बलि हनुमान हो। ले, कहाँ पूरा लइ गया बे, थोड़ के लेबा की? यही से दे दे लेके। पैसा दे दे, हाँ। मैं बलि हनुमान। काका, जलेबिया बने? मैं बलि हनुमान हो। अरे, अरे, मैं बलि हनुमान। माई, सब दुकान लूट गए। मैं बलि हनुमान हो। अरे, हमरे अरे, कहाँ ताई भैंस के तोड़ा? मैं बलि हनुमान हो। पगलाए जा, हाँ। मैं बलि हनुमान हो। का होई गे बाबू का? देखत तो हमका लागत मैं बलि हनुमान हो। कल छोड़े जात रहे ने। हाँ। मैं बलि हनुमान हो। अरे, हम पगला जाब। एक तो हमरे इतना बुद्धि नाहीं ना बे, बहुत नान के ही। मैं बलि हनुमान हो। रटन। मैं बलि हनुमान हो। अच्छा, चला नहावा ला, खाबा। मैं बलि हनुमान हो। मैं बलि हनुमान हो। पगलवा दे हैं एकदम से। मैं बलि हनुमान हो। भाई, हम भाग जाई, का कहूँ? मैं बलि हनुमान। काम करे बेटवा, तू दुकान लखत रह जाई, इनका तो सोखा का मैं बलि हनुमान। जा, मलिया, जा इनका, बाबू का इतना देर से दिमाग खराब हो गया, देखावा का चला, तो का सोखा दिखाई दी, चला। मैं बलि अरे माई, कुछ पैसा वैसा ले है कि नहीं? हाँ, हाँ, ले। बेगवा लाई लू घर हमसे। हो। चला। मैं बलि हनुमान हो। बाबा जयराम। जयराम और? और का बाबा, का बताई? का वही पिपरा के पेड़ हम जात रहे, जल छोड़े। हाँ। वहीं से लौटा है, से रटे, "मैं बलि हनुमान हूँ, मैं बलि हनुमान हूँ।" केहू को सुनते नाहीं बाटे। लागत है कौनो थाल पहलवान रहन का पकड़ ले है। हमहू के लागत है बाबा, देख ले रच्चे। रुका, देखा तही बताई, देखी कौनो जबान वबान तो ना लागी है। हाँ, सही कहा था। ऐ सुमरो कलकत्ते की काली, बिनती सुन के धावा हाली, देवी तनी कौवी छोड़ा अब आसनवा रे ना। आ सुमरो अंजनी कुमार भुजा हो जा सवार, वीर दुश्मन के काटा भीमनवा रे ना। ए, लाग तो है, हमका लागत है। अच्छा बाबा, लाग है। हाँ, रुका तो बताई। आ झरा बाजई, झाझरा बाजई और बजई करताल हो। जल्दी जल्दी खेला देखावा, भागै भूत बैताल हो। बोल तू कौन है? मैं बलि हनुमान हो। बोल तू कौन है? मैं बलि हनुमान हो। अरे, अरे, कह दे हाँ। अरे, साइन एका लइ जा, हमरे बस का नहीं है। ना। नहीं, एका लइ जा। लइ जा, एका हमरे बस का नहीं, उनको तो दिखावा, एका लइ जा। बाबा। अरे, मार देती, हमरे बस का नहीं, थान बहुत जवान है। बहुत जल्दी थान है। पगला गया है एकदम से। चला। अध्यक्ष जी, अभी मिट्ठू ना आए। आवत होइए, देखा, कहे बाबू, बात पक्का है। हाँ। वो कटे ना बात और कहे। ना, ना, इज्जत खराब मार। अध्यक्ष जी, नमस्कार। नमस्कार, आ गया मिट्ठू? हाँ, हाँ, आ गए। हाँ, ठीक है। और ड्रेस व्रेस तो पहन के आए हैं। हाँ। अच्छी बात है, रोल तोका याद है ना? हाँ, मैं बलि हनुमान हूँ। बहुत सही। हाँ, ऐसे ऐसे बोलेगा, मैं बलि हनुमान हूँ। एक काम करा तू। हाँ। एक काम ले, गदा रखा बा कमेटी वाला। हाँ। एका लइ लिया, जा अशोक वाटिया। हाँ। पहले उजाड़ उजाड़ बचावा। हाँ। ओकरे बाद फिर अक्षय कुमार जाए तोरे लगे। हाँ। अक्षय कुमार के जोटा जाए तो तोका जो पकड़ाई जाए, तो एक गदा मार दे। हाँ। वो जोटा वो गिर जाए, मूड़ सूड़ फूट जाए ओकर। हाँ। ओकर बाद चलाए, तो अपने बाप के रावण के लगे आए बताए। जोटा जब रावण जाए तोरे लगे, तो तोका जौन कहा कहा याद है। हाँ। हाथ भूले जिन, हाँ। 1000 रुपया वाला सवाल है। हाँ, ठीक है। ले जा। ठीक है। चलिए, अशोक वाटिका में अमरूद फल खाए है, फल बहुत है, खा ली, भूख लागी है। बहुत मीठा मीठा फल है। बहुत मीठा मीठा फल है। कौन है? बानर आ गया। जा तो ये अपने राजा रावण से बतावा है। महाराज की जय हो। का हाल है? राम, हुआँ बानर खूब उधम मचाए हैं बगीचे में। बानर? हाँ। अच्छा। हाँ। अक्षय कुमार, जा देख के आवा यार तो। बांका लेके जा रहे हैं। जा निपटा जा। कौन आ गया हमारे बगीचे में? अरे, हमको तो मार दिया। अरे, भाग लो, भाग लो। महाराज, वो तो हमको मार दे रहा है। का कहा, मार देहेस? हाँ, बगीचे में। रुको, हम उनका देख के आवत ही, बैठा तू आराम करा। हाँ, ठीक है। जय श्री राम, जय श्री राम, मैं बलि हनुमान हूँ। कौन है बगीचे में? कौन है? कौन है बगीचे में? कौन है? बोल, बोल, कौन है? कौन है बगीचे में? महाराज, हम मिट्ठू हलवाई ही। ए मिट्ठू, तोका का रोल दे रहे ना? अरे, हम अपन मूड़ी थोड़ी कटा देब कि अपन सर कटा दे। बोल जल्दी। अरे, मिट्ठू हलवाई ही महाराज। अरे, मोहनगंज में जौन दुकान खोले, मिट्ठू हलवाई ही महाराज। बोल, बगीचे में क्यों आया? अरे महाराज, अरे हम मिट्ठू हलवाई ही, राम दुलार के बेटवा, मोहनगंज में हलवाई दुकान खोले ही महाराज। मार दूंगा मैं, रावण हूँ रावण, दशरथ रावण हूँ मैं, रावण। मैं हूँ दशरथ रावण। हा, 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 हा। मिट्ठुआ मारे पूरा खेला खराब कर सब मार चौपट कर दे, जान ले पब्लिक उठ गई, भड़क गए पब्लिक पूरा। बस जूता ना मारे, ये शुक्र मनाई जाए। हाँ, ठीक है। अध्यक्ष, हमार दा पगार, तहर काम रोल कइ दे। रोल हमारा अदा करा आ रहा तू, किया आ रहा, वल्दियत गिनावे तू आ रहा। अरे तो पाँचों से दा 1000 कह रहा। ओकर रिहर्सल करे रहे, मैं बलि हनुमान, तुका राम दुलार के बेटवा है, चौराहा दुकान यहाँ में हलवाई है। का करे, हम आपन मूड़ी कटाई दी। तू ये चला जा, इज्जत तनी में है। अरे 250 देबे। हम एक कदम चला जा, कहाँ के वहीं पे जान ले, तो का मलाई मरा दे। क्या करा हमारे? भैया, अरे राम राम, नमस्ते। भैया रे, आप लोग का स्वागत है हमारे चैनल पे। ये वीडियो बना बाटे अमित कॉमेडी शो। अमित कॉमेडी शो पे, ये वीडियो बना बाटे। आप लोग अगर एका देखिए, वॉच करिए, पूरा वीडियो, फुल वीडियो देखिए। आप लोग का अच्छा लागे तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिए। कमेंट में बताइए, पार्ट 2 एक है, जरूर हम सब देब। मैं बलि हनुमान हूँ। भैया रे, जितना ज्यादा से ज्यादा जो है कमेंट, शेयर, लाइक करत जाबे, उतना हमारा सबका हौसला और बढ़े, ताकि हम सब आपके लिए अच्छी से अच्छी वीडियो भेज सकी आपके मनोरंजन और आनंद के लिए। जय हिंद, जय भारत। जय हिंद।